पांड़े जी, यही त्रिलोचन मिले हैं, जौन दिए कहत हैं तुहैं। कहत हैं कि हम पांड़े जी का जौन चाही तौन दइ दियब, बकिर खेत जौन 50 बिगहा तू तय किहे बाटे, तौन पहिले लेहैं, तबै देहैं। तू तो जियाए लिहो काका, एकरे बदले जब तोहार हम सारी जिंदगी गोड़ धोए धोए पी, तब एहसान न चुकता कर पाई। अरे पांड़े जी, बहुत जल्दी खुश नाई होआ जात। पहिले जवन चीजिया तुहैं चाही तवन टोए टाए के देख लियो, काम लायक है कि नाई है, तब खुश हुआ भैया। बहुत जल्दी खुश होइ जात हो पांड़े जी, ई नाई ठीक बात होत। हाँ, यह बात तो है ठीक है चिरौंजी काका। तो आओ त्रिलोचन बाबू, तेका बताओ, हमें कुछ जानकारी दियो, देखी ताकी का कैसा है, तब ओकरे बाद आगे बात कीन जाए। पूछो पांड़े बाबू, कौन जानकारी तुहैं चाही, तौन बता देई। जानकारी कौनो विशेष नाई चाही त्रिलोचन बाबू। ऐसे पहले काका तुहैं बताइन दीन होई कि हमें काव काव चाही। वही के बारे में जाने चाही थे कि जैसा इस्तेमाल में है कि नाई है, काम लायक है कि वहाँ को दिक्कत समस्या है। जैसे 50 बीघा खेत के माने तो तू जानता है हुआ वो 3-4 करोड़ के संपदा होइ गए। तब 4 करोड़ रुपया जब लगावे के बा, तब आखिर जांच पड़ताल जरूरी है करब ना भैया। अब इस्तेमाल के पांड़े बाबू तो 12-13 साल पहिले तक इस्तेमाल में रहा। अब ओकरे बाद में कुछ समस्या होइ गए तो थोड़ा जैसे नाई इस्तेमाल होइ पाए, वैसे पड़ा है जस रहा तस। और कौनो दिक्कत? अब दिक्कत तो कौनो बस विशेष नाई बा पांड़े जी, है थोड़ा बड़ा होइ गए है बस, और कौनो समस्या नाई है। बड़ा होइ गए है? कितना बड़ा होइ गए है भैया? अब बड़ा बहुत ढेर नाई बा पांड़े बाबू, लेकिन ई है कि जैसा दुआ मिलाए के 2.5-3 किलो के होइ गए है। 2.5-3 किलो के? तो मने नास बनाई के हम चाहित का है, का जानत हो कौने चीज की बात हुअत बा हियाँ? हाँ पांड़े बाबू, हम खूब नीक जानित है। जैसा उ 10-12 साल पहिले बाढ़े के शुरू भय रहा पांड़े जी, तब इस्तेमाल में रहबे नाई किहिस, तो हम बहुत ढेर कौनो उजुर करबे नाई किहन, तो उ बाढ़त चला गए। यही नाते तो धोती पहिरी था, चल नाई पाइत बहुत ढेर। हम मने बिगहा 2 बिगहा उहे दिशा मैदान खत्ते चल लेइत है, बाकी बाझत है पांड़े बाबू। तो जैसे अब हमरे पास कौनो इस्तेमाल है नाई, तो हम कहन एकरे बदले लइके खेतवे ले लेइत तुहसे। बाय काका, तू केका लेके चला आयो है? आय? ई 2.5-3 किलो का बसेरी लटकाए घूमी हैं गजोधर पांड़े, हाँ? आपन नाव धरई हैं यह मेर के। हाँ, हम जवान जाहिल मनई हन, हमें उपयोग लायक सौदा सामान चाहिए। तू या नहीं पकड़ के लेके चला आयो है, 3 किलो या लटकाए घूमत बाटे। तू जा भैया, नाई काम है हमें तोहार, जा, जा। ओकरे ऊपर से 50 बीघा खेत लिख दिया ये नहीं, हम बौरहा देखाए पाई था, माथे पे हमरे कुछ बौरहा उरहा लिखा है, पागल वागल। ना, ना, पांड़े बाबू, तू बात का समझत नाई हो। जैसे अबहीं तोहरे कुछ नाई है, तो कुछ नाई से कुछ तो सही है। अब बड़ा बा, ओकर अपन दवाई दरमत कराए लिहो, छोट हो जाई। अब विज्ञान बहुत आगे निकल गया है भैया, इतना नई नई तकनीकी आइ गया है, डॉक्टर इतना बढ़िया बढ़िया बाटे, डॉक्टर ओका निकाल के काट छाँट के छोट कर दे हैं, ओकरे बाद तोहरे लगाए दे हैं, है कि नहीं? बात का समझाओ तू, जितना जल्दी से ना तो रिसिहा पड़े के चाही, और ना बहुत जल्दी से खुश होइ जाए के चाही। तू एक काम करो, त्रिलोचन बाबू का लइके जाओ कहूँ आड़े वाड़े के खोल खाल के बढ़िया ओका पूरा हरे टोय टाय के देख लियो, मौजूद है कि नाई है, का स्थिति में है। ओकरे बाद चलो डॉक्टर के लगे, उनसे पूछ पछोर लियो, वहू देख लियो कि उपयोग लायक होइ सकत है कि नाई होइ सकत है। ओकरे बाद आपन जस वही तस हिसाब किताब कर लियो। ना, ना, चले बाबू, ई कुल कौनो बात नाई भय रहा हमार तोहार। हम बिना खेत बैनामा कराए देहे हाथ नाई लगावे देब, तू तोवे तावे बात कही करत हौ। नाई चाही तो कौनो बात नाई है, कहूँ फैका नाई बाय, हमार जस लटका है तस लटका रही ऐसा है। चाही तो जस बा यही मेर के हम भैया दे पाइब, और उहो खेत बैनामा हो जाए के बाद, ओकरे पहिले कुछ न देखे तो देबे न करत, तू तोवे तावे बात करत हौ। तू एकदम पागल है हो का हो त्रिलोचन, आय? मने देख ले है कुछ खिया जाई तो है। ई कवन बात कही हुआ थे कि देखे न दियब? 50 बीघा खेत के बात हुआ थे, 50 बीघा के माने जानत हो का हुआ थे? ये चौहद्दी में हेरे लगबो तो 50 बीघा खेतौनी केहू के नाई निकली इकट्ठा। अब जे एतना लम्बा चौड़ा जागीर तोहे दियत बा ओकरे बदले, जब ओका देखी ताकी नाई, हियाँ मनई 10 रुपया के भुरकी गगरी लिया जात है तो उहउ ठोंक बजाए के देखत है। तो ओका तो पांड़े के हक है ना कि ओका ठोंक बजाए के देख लिया ठीक से। अब केथू करम लायक ना निकरे तो खेत लइके अलान होइ जाबो। अब पांड़े जी ओका 5 किलो लटकाए घूमे बिना मतलब का, ई बात नाई समझ में आवत हमरे। पागलपंथी न करो, जवन तुहैं करे आयो है, तवन ओका पहिले तजवीज ले देवन है। ओकरे बाद जब उनके मन के होई तो भाई दिहौ लिहौ दुअौ जने, और ना होई तो तू अपने रस्ता, ये अपने रस्ता। फिर वह जबरदस्ती वाली बात तो चालू कर दियो चिरंजी बाबू, हाँ? जैसा वनके इस्तेमाल में हुए चाहे ना हुए, वैसे हमें कोनो बहुत विशेष फर्क नहीं पड़ता है। वही के वजह से हमार नाव पड़ गया है। हमार एक नाव तो तुहे सब जानत हो त्रिलोचन, दूसरा नाव घंटाहे है। पूरे गांव हमरे चौहद्दी में सब हमें घंटाहे, घंटाहे कह के बुलावत है। हमरे पहचान में है उ, ठीक है? नाई ले है तो कुछ कहूँ बहावा नाई बा, ठीक है? और ठोंके बजावे के जौन बात कही कहत हो, मने उ नाजुक चीज हो, कैसे केहू ठोंकत बजावत चलत है? नाई, ई कुल नाई भैया हम मान पाई। चाही तो जस बात तस लियो, नाई हम चली अपने घर का, ठीक है? एक तो हम अपने पहचान से समझौता करे के तैयार होइ गए, ऊपर से चले है कानून बतावे, ना हाथ ना लगावे दे भैया, ना देखे ताके दे। वका चाही तो बताओ, कागज पुर्जा तैयार कराओ, चलो, यह हाथे दस्तखत करो, वह हाथे सामान ले लो। अब त्रिलोचन, तुहू तो कुछ समझो बूझो, जैसे जवन तोहार नौआ पड़ गया है घंटाहे, उ नौआ अब मरत तक उहै रही, बदली बदली नाई, जवन कहे तवन साफ तुहसे कहे देइत है। अब जवन तू ई लगावत हो तिकड़म कि एक हाथ दे एक हाथ ले, तो कौनो खूंटी में थोड़ा टांगा बाय कि उतार के दे देबो खट देनी, उन्हें तो दस्तखत करे के है, दस्तखत करे दिन खेत तोहरे नाव चला गए। अब तू ओका कटवैबो पिटवैबो, डॉक्टर ऑपरेशन करिहैं, ओकरे बाद वनके लगइहैं। ई मजाक नाई चलत बा हियाँ। चलो है जौन कानून गढ़ है दुनिया भर का। यस है, एका सोच लियो, ढंग से सोध लियो, समझ बूझ लियो, तोहरे परिवार में जय मनई हुए। ओकरे बाद निश्चिंत होइके आओ, पांड़े जी कटवा टार के देख लिए खूब कायदे से, डॉक्टर का देखाए लिए, काम लायक है कि नाई है, एका कुल जांच पड़ताल कर, अपन डॉक्टर काट पीट के उनके लगाए दिए, वहर वह दस्तखत कर दिया, तू अपने घरे, अपने घरे। काका, हमें ई बझौला सौदा देखाए पड़त है हो। से 2.5-3 किलो के इनके बाय, अब का आदत पड़ गया है लटके लटके बड़कन। अब हमरे अब लागे के बाद में वैसे 2.5-3 किलो के हो जाए, तो अब वहीं रहिन का नाव घंटाहे है, तैका हमार इतना सुंदर नाव गजोधर पांड़े से घंटाहे पड़ जाए, पूरे गांव सब घंटाहे, घंटाहे कहे लागे। नाई काका, ई मामला हमें बझौला देखाए पड़त है, जाए देवन है। हमें 10 रोज बाद मिली उ मंजूर है, लेकिन ठीक ठाक मिलाई, जौन ई 3 किलो के ना रहा है भाई। अपने जी सोच विचार लियो, जैसे घरे आवा, सौदा वापस कर दियो, फिर पता नहीं कब मिले यह मेर के मनई। विचार कर लियो ना भाई, बाद में पछताए खोई जाई। हाँ हो पांड़े जी, एकदम सोच विचार लियो, न हो तो डॉक्टर घुंघरू का बुलाए लियो, वही देख ताक लिए इनके काम लायक है कि नहीं है, ओकरे बाद में फैसला कराओ। तू जल्दबाजी में रहत हो हद भाई, यही नाते आधा ढेर काम बगड़ जात है तोहार। कहो काका, मने ही हमरे पांड़े के निहाई तोरे सब बौराई गए हो का, हैं? जल्दी से न चलता कह दियो हमरे मोहरे पास से। बहुत दिया से हमें का सुनी था, सुन सुन के जतना पितकोप हमरे लागत है कि जौने कोनो जवाब नहीं। मने बताओ ही है, यस तू बौराई गयो पांड़े, हैं? कि अब अपन 50 बीघा खेत दे देबो तू यन्हा यही खातिर। ई बात हमरे समझ से बाहर है, ठीक है? अब इज्जत से का कुल सभा विसर्जित करो, न जाए दियो, कुछ नहीं होई कुल। हे कलानाथ के नानी, इज्जत से हमरे निगाह के सामने दूर हो जाओ ना, आज हमरे हाथे कत्ल हो जाई, हमें लागत है। जवन गोली पंडित बताए दे रहे हमें बचपना में, आ लागत है उ भविष्यवाणी सही सही में साबित हो जाई। मने देखा यह जबरदस्ती, इन्हें छोट मोट चीज लागत है। यहाँ गजोधर पांडे जी की पूरी मर्दानगी पर प्रश्न चिन्ह लग गया है। हम छटपटाइत है आज 8 दिन से बैठा, ताकित है रास्ता कि केउ ठीक ठाक मनई मिल जाए तो हमार काम होइ जाए। अब चली है कानून बघारे, जाती ऐसे कि सही महिया तुम्हें मार डारी हम। अरे रुका पांडे जी, कतल फौजदारी न करो भाई। हाँ हो पांडे बाबू, कतल फौजदारी न करो भैया, नाई चाही तो हम चला जाइत है, कौनो बात नाई बा, कौनो जबरदस्ती तोरे गतई नाई लगाए बाटन हम। करो तू अपने मन का, हम बुलाए लिया थे अपने भैया का, अपने बप्पा का। हम देखी तो तू कैसे अपने मन का कइ लिया था वैसे। फिर वह बात कही चालू कर दिहिस, हे कलानाथ के नानी, अपने भैया बप्पा के तो बिल्कुल जिक्र करबे न किहू हमरे समाने। जौनी मेर वह सार एकदम पानी पी लिहिन है, वह मेर हमार सार दुश्मन क्यों न करत। मने उनसे सार से वही अस्पताल में चिरौरी किहन, हाथ जोड़न कि भैया हो, तू ही एक ठो आपन दइ दियो। साफ है पानी पी लिहिस हो काका, साफ एकदम इनकार। कही 17 साल पहले जौन कुछ दिए के रहा दान उद्यान, तौन संकल्प कर दिया ना, अब कुछ न दे पाइब। तौने भाई का बलइहैं हियाँ हमसे निपटे खातिर। बुलाओ ही, बुलाओ, बंदूक धरे बा, उठाए मार दे गोली, छितरा जाए मोहरे पर यहाँ। तोहरे ई कुल मांगत शरम तो लाग नाही हमरे भाई से। मैं बेचारे के वहीं बियाह भई, यक्कै ठो लड़िका है ओकरे, अउ एन्हे अपन उठाए के दइ दिए, तब ये खुश होइ जाते। चुप रहो, शरम तो तोहरे लागत नाही तनिका भर। काव कही, काव न कही, हमरे समझ में नहीं आवत है। त कुछ कहे सुने के जरूरत ही नहीं है, तो खाली आँखी के सामने से ओझल होइ जाओ हमरे यही लागे बस। जमीन जायदाद खेत बारी हमरे दादा संकटा प्रसाद छोड़ के गए रहे हमें खातिर, वका हम अपने इस्तेमाल में ला सकित है। अब हियाँ हमरे पूरे मर्दानगी के सवाल है, एकरे लिए तो बिल्कुल इस्तेमाल कर सकित है। यमहिन बहुत ढेर तिल्ली न बीसी न गांठियो मन फाला, अगर तू जिंदगी चाहत हो आपन तो। नाई पांड़े रवापा खेल है सारी जिंदगी, वकील यका खत्ती बक्सी है भरना, यका बताई देत है। मानो चाहे तू उछिन्न होइ जाओ, नास कटाऊ नहीं कर। सारी जिंदगी तू हमें भूजे चला आए, यही मियाँ के तब अब छोड़ देबो। तो पांड़े बाबू हम चली अब। अब चले के बारे में काव कही पेलई काका, हमें दुविधा वाला सौदा देखाए पड़त है। अब बाकी जैसे बूढ़ बुजुर्ग हो, तुहें अनुभव ज्यादा बाय, तब जस कहो तस करी। पांड़े जी, यह विषय में एक बात हम और कहा चाहित है, अगर तू समझे तैयार हो तब कही, नहीं ना कही। बिल्कुल कहो काका, ई तोहरन ऊपर तो हमें भरोसा बाय पूरे गाँव में। कहो, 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 कहा चाहत हो? त्रिलोचन भैया, अब तू जाओ, अब पांड़े जी से तका बातचीत हमें सब कर लियब, जब फाइनल हो जाए तब तोहे लगे सनेस भेजवा देब, ठीक है? जाओ यहाँ से। नाही हो काका, त्रिलोचन भैया का वहीं पठाओ ना। जैसे हमार तो ई कहब रहा कि 2.5-3 किलो का वजन लटकाए ठाड़ हैं, थक गए हुए। इन्हें कहूँ बैठे बैठे आसन बताए दियो और वहीं प्रेम से बैठ जाए। अब जब हमरे सब बातचीत कइके फाइनल कइ लीन जाई, तब अपन इन्हें ले चल के छोड़वाए दिया। अब कहाँ जइहें बेचारू, 4-5 कोस जाए खाए, दिक्कत है, कहा था बिगहा भर चलित है तो समस्या हो जाई ना। हाँ, यह बात तो सही है चिरौंजी। तो त्रिलोचन भैया, वहीं चलो, वहीं घरिया में हियाँ खटिया बिछाई है, वहीं लेट के आराम करो। अब हमरे सब सोच सलाह भिड़ाए के तब तुमसे मिला जाई। अब थकान वकान तो नाई हमरे लागत, आदत पड़ गए है 15 साल से। वकील भाई, अब सलाह सूत के बात है तो भिड़ा लियो, तब तक हम बैठी थे हलंगिया। हाँ, तो पांड़े बाबू, हमार ई कहब रहा, जैसे तू एन्हे त्रिलोचन का लइके चलो डॉक्टर घुंघरू के लगे, वह दिया कि ताकि के बढ़िया अपन जांच पड़ताल कइ के और ओके कइ दिए, ओकरे बाद एन्हे खेत तू लिख दियो। अब वह डॉक्टर काट पीट के ओका छील छाल के तोहरे लगाए दिए। अब तोहरे लागे के बाद में अगर सब कुछ ठीक ठाक रहा, तब 4-6 रोज, 8 रोज में टाँका वाँका कट जाई, घावा पुजाई जाई। और खेतवा जवन तू लिखबो, उ तोहरे नउआ से खारिज होइके इनके नउआ पर चढ़े में पूरा 1.5 महीना लागत है। और तोहार पहचान हइये है कचहरी में, फोन फक्कड़ कइके ओका और थोड़ा रुकवा दिहो। यह बीचे में तू आपन हरबा हथियार इस्तेमाल कइके देख लिहो भरपूर। जब तब काम लायक हुई, तब खारिज दाखिल हुई दिहो। अब नाई आपत्ति दर्ज कइ दिहो, तोहार खेत तोहरे नाव में आई जाई, इनके सौदा इन्हें दइ दिहो आपन। तोहार खेत तोहरे लगे, इनके सौदा इनके लगे। का कहत हो? अरे तब काका, ओका काट पीट के लगावे उगावे में बड़ा दाम लागी, ऑपरेशनों में 3-4 लाख रुपया खर्च हो जाई हमार। अब कहूँ ना काम लायक ठहरा तब हमारी 4-5 लाख सेतिन में चला जाई काका। अब यतना रिस्क त तुहैं उठावहिन का परी पांड़े जी। जैसे छोट मोट चीज नाई हो भैया, बहुत भारी आफत तुम मोल लइ लिहो है अपने जीव का। तब का खातिर कुछ तो दर्द झेलहिन का परी हो। अब तोहरे सब बूढ़ बुजुर्ग मनई हो, गलत राय तो देबो नाई। और हमहू हन बहुत परेशान, आज 8 दिन से हम झंखित है। यस लागत है काका कि जैसे देहिया में कुछ है नाई हो। यही नाते अब चलब डॉक्टर घुंघरू के लगे चलब, जौन होई तौन देखा जाई। हाँ, तब विलम्ब न करो, शुभ काम में देरी करहिन का ना चाही। चलो, चलो। अब शुभ काम के नाव सुन के हमरे एक चीज सुधि होई गे काका, जैसे इतना बड़ा हिल काम होए जात बाय, तब तेका साइत सगुन बिचरवाए लेते तो बहुत ठीक रहा काका। गोली पंडित के लगे फोन मिला दियो, पूछ लियो, साइत सगुन देख के तब का करवाई हम, नाई तो मामला बाझ जाई तो हम बियाह हो जाब। हाँ, यह बात ठीक है, लेकिन चलो तो रास्ता में बात हो जाई ना, फोन पर बातचीत हो जाई, टेंशन न ले, चलो। डॉक्टर साहब, कुछ थाह लगाए पायो? थाह की बात पांडे जी ऐसा है, ये सब पुराना सामान है। अब बाबा जी बता रहे हैं लगभग 14-15 साल से इस्तेमाल में भी नहीं है, तो ऐसे में काम करे न करे इसकी कोई गारंटी नहीं है भैया। हम साफ सुथरा बात कहना पसंद करते हैं, हम गारंटी नहीं ले पाएंगे इस चीज़ की। मने तोहें डॉक्टर के बनाइ दिहिस हो, हाँ? चपरासी बने के तोहार हैसियत नाई है, नास बने का जवन जबरदस्ती बतुआत हो, इस्तेमाल में नहीं था, काम करे न करे, ऐसे कैसे नहीं काम करेगा? बाबा का ऐसा जानत हो तू, बाबा बहुत खिलाड़ी रहे अपने बचपना में, बहुत लम्बा लम्बा शिकार खेले हैं, बिल्कुल काम करेगा, लिखित में लइ लियो तू पांड़े जी, एका लइके टेंशन न लियो तू बिल्कुल। हे बाबा, तनिका जबान संभार के बोलो तो ज्यादा नीक लागी। हम रिजर्वेशन वाले डॉक्टर नाई होई, -40 नंबर वाले, हम 90 वाले डॉक्टर होई। बड़े बड़े का इलाज कर डारे हैं यही बिस्तरा पर इलाज के। ऐसा जवन तो अब पिछले 15 साल से दगबै नाई किहिस, तवन आज दगी कि न दगी, एकर कौन गारंटी लीन जाए? हाँ, चलो हर बात बतुआए। हाँ हो त्रिलोचन भैया, डॉक्टर साहब सही कहत बाटे। जैसा जौने चीज का इस्तेमाल ना करो लंबे समय तक, तवन खराब होइ जात है इस्तेमाल मा नाई रहत तब। खड़े खड़े गाड़ी ना स्टार्ट होबे आवत, में नई नबेली गाड़ी लाके खड़िया जब घर में 10-15 साल खड़ी रही तो वह बेकार होइ जाई। पांड़े जी, तोहरे सब मिलकर हमें बरगलावे के प्रयास बिल्कुल न किहो, ठीक है? हमार नाव है त्रिलोचन उर्फ घंटा है। हमार ई बार जौन है घामे में नाई सफेद भय है। हम बहुत चला पुर्जा मनई बाटेन और इस्तेमाल नाई किहन उ अलग बात है, बाकी प्रैक्टिस हरदम करत रहन हम। चले कहे नहीं कहे हमसे, तुहें लिया कोई साफ सुथरा बात बोलो और नहीं चली हम अपने रास्ता। हियाँ लाके बताओ, हम देखावे नाई चाहत हैं, देखाए सुनाए लिहो, तो टाइप देख लिहिन, अब का चाहत हो, हैं? डॉक्टर भैया, अब सारा मामला तोहरेन ऊपर है कि कौनो दुविधा वाला टहल न करो भैया। जैसे तुम्हें कौनो डाउट होए, तो अबहीं त्रिलोचन वाला बाटे, फिर से जांच पड़ताल कई के देख लो, करंट वरंट आवत है कि नाई आवत है। अगर सब कुछ ठीक ठाक होए तो भाई करो, आगे बढ़ाओ एका लइके। नाई तो भैया अगर समस्या हो तो यही लागे इनकार कर दो, रोज रोज ओझाई नाई करवाए पइहैं पांड़े जी। अब इस्तेमाल करे के होए तब पता चले कि हम तोहरे लगे भाग के आई, तब तू ओकर दवाई सुई करो तब फिर जाई हम, ई ना ठिकाई। यही से अबहीं जवन कुछ तजवीज है फिर तजवीज लियो ठीक से। अच्छा ठीक है पांडे जी, आप बाहर बैठिए, हम देखते हैं, एक बार प्रयास करते हैं, अगर सब कुछ ठीक ठाक रहा तो अभी आपको बुलाएंगे। जाइए बाहर बैठिए। का बा पांड़े बाबू, कुछ हल डणियान? का कही काका, कुछ कहत सुनत सुझात नाई बाई, बड़ा काइया मनई है जवन आए है। काइया तो होबे करी पांड़े जी, जैसा बताइस अपने मुँह से बताइस 3 किलो, तब 3 किलो के बड़ी आसानी से थोड़ा होइ जात है, बड़ा परिश्रम करे के पड़त है का खातिर। वो बड़हा कम है, कड़हा ढेर बिलगात है हमें। फालतू बात न करो हो चिरौंजी लाल। से पांड़े जी, वह केतनौ कड़हा हुए, केतनौ काइया हुए, तो मने गजोधर पांड़े से आगे चला जइहैं? तू उनसे बीसै परबो, उन्नीस नाई होबो। से हमार कहब है कि अबहीं उनके देही में लाग बा उनके सौदा, तब उनके बगलन से बात डंडियात है। जब वो निकर के तोहरे देहिया में लाग जाई, तब सारा गोटी तोहरे पास रही, तब तू अपने हिसाब से ओका डील किहो भैया। हाँ, ई बात तोहार हमरे समझ में आए है काका। तब यही बात पर डन करो, डॉक्टर घुंघरू दोबारा से जांच पड़ताल करत है और आ जाए का फाइनल कर दियो। चलो अब लिख दे सारे 50 बीघा, कौनो दिक्कत नाई है। भैया, यह से आगे के कहानी देखे यह वीडियो के चौथे भाग में। अब ई वीडियो अगर नीक लाग होए तो बस उन्हें लाइक कर दियो, खूब बढ़िया खूबसूरत कमेंट कर दियो। अब ई जरूर बतावा करो कि वीडियो में का चीज नीक लाग है। अब आगे कवन स्टोरी चाही, यहू विषय में कमेंट वमेंट कर दीन करो, जैसे अगला स्टोरी और बढ़िया बन जाए। और अगर नीक लागत हो भाई तो चैनल सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, लाइक शेयर तो करते हो तोहरे सब। मिला जाइए कहानी के अगले भाग में। पांड़े जी लगवाइन तो का भय, कैसे काम भय, ये कुल जाना जरूरी है ना। तब आयो अगले भाग में।